अब हम मार ना खाबे यार। अच्छे। आहा! ढिचिक, ढिचिक, धड़क, धड़क। भौजी गई, ये बड़े खुश है। अरे यार, अब तो मजा ही मजा है, मजा ही मजा बा। पीछे देखा पहले, पीछे। पीछे नहीं, अब तुम्हारा भाई अब आगे देखेगा। अरे पिछुआ। हाँ भाई, आगे देखा था, बहुत खुशी भा हमका नैहरा जा सुने है ना। का हो जीजा? आय? दाल में काला है, आय? कितना पैसा होए बताओ। अरे भाई रे, यार भाई। का कर डाला बताओ? कहा था गिर गया पैसा आगे। कैसे गिर गया पैसा? अरे हेरा गया हमसे। अरे भाई रे, अरे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे। बताओ। अरे भाई रे, अरे भाई रे। आवत बताई तो का हम, आवा काहे भाग लेत हा तू? का हो भौजी? कुछु ना है। तो काहे घर में बंद के मारत रहू? 3000 रुपया इनका देन, हम कहले जा गदेला क फीस जमा कर दा, जमा ना करेन। का करेन पैसवा फिर? अब हमका का पता, जाओ नहीं से पूछा। ओहो भौजी काहे मारत रही? का बात दाँतवा चियारता बे तै? ये जौन ता अखिया फूला है। हाँ, तो बेलना से मारे हैं तो आँख न फूले। काहे मारी हो? गदेला क फीस जमा करे है स्कूले के। हाँ। जमा ना किन्ना वही बिना यार। का करे है पैसवा तू? मार्केट में आए गे रहे सड़ुआइन, कहे जीजा हमका तनी शॉपिंग करा दे, वही शॉपिंग करा दीन है। अरे यार, तू इसे पागल है ये, फिर जब शॉपिंग करा दीन रहे तो गलती करे ना है तू, तो का करे कमरों में गबे भया है? कहीं चला घरे में देखा, घरे में ढेर मूस लाग गा है, बोरी फाट डावत है, पाइप पड़ गया, वही देखे के बहाना लिया ही यहीं। अच्छा, तू वहाँ बोरी सिए गे रहे हैं? पाया करे रे। आओ चला। नहीं, तू जा, हम ना आओ। चलते ना यार। नहीं, जा, बाद में आओ। जय राम जीजा। जय राम। आओ बैठा। कैसे ना अचानक? बस ऐसे चला आए। चलो ठीक है। ए लल्लू, ललुआ। का बाटे? हियाँ उबे। कहो जीजा। हाँ। ई तोहार यार अँखिया कैसे सूजी है? अरे, एक ही किड़वा चला गया ना, वही सब सूजी है। ऐसे हमरे बबुओ के फूलत रही। अँखिया में किड़वा ना जाए से? नहीं, जब कबो माई मारत रही तब। अरे, तो इनके आँखी में किड़वा गइन नहीं, नहीं, इनहू मारे खाए बाटेन। काहे बुलाए हमका? बहुत ज्यादा सतवाजी होता है ना तू बोले वाले। काहे बुलाए, एका बतावा। जा अपने भौजी के इधर पानी पिए के लेके आवे। अरे यार, ये चीज हुआँ खड़ा रहे, तू बताए सकत रहा है, हियाँ बुलाए लेत है। उल्टा सीधा काम करथे, तबे पउबे करथे तू। कहो, कितना बिना मारा गया। जा यार। अरे बे, मारा नहीं गए, इनके बातें विश्वास ना करा करा यार। भाई, हम कहे का पता पाए हुआ खाए भरे। भौजी, तोरे भैया यहाँ पानी पिए के दे दे। भैया, कुछ हइयो ना, ना का लेके चली पानी पिए क्या? अब हम का बताई, का लेके जाबू? तोरे भैकरा कहाँ है? वहीं बैठा है। जा, उनका भेजत बताई। जौन भैंसिया खरीदे है, कोरावत यह हो? हाँ, हाँ। ए भैकरा, हियाँ आवा। ए, तू हिन चला आवा यार। पहले हियाँ आवा, सुन ले, वहीं से चल रहा था। तू पहले हियाँ आवा और उनका कह दे पानी पिए के जल्दी लेके आवे। इनका हियाँ बोलावती तो हुआँ से पनिया, पनिया चिल्लात रही हैं। कहो जीजा। आय? अरे जाए के सुनिन ला, कौनो जरूरी न होए। अरे नाही, जरूरी कुछ नहीं, नहीं, इनका सब काम ही है, हमका डाहे जानता है। असल में घर में यार पानी पिए के सब आइटम रखे रही, तो वह पूछे बिना बोलावत हुई है कि कौन आइटम लाई। अरे तो कुछ भी ले आवे। का बा? घरे में पानी पिए के बिस्कुट नाही बा। का हो जीजा? आय? तू तो कहत रहा बहुत आइटम बा यार, तोरे घर में बिस्कुट ही नाही बा। ए, तू ही बोला ले होता है गुरु। बुलावत रहे, आवत रहा है। अरे तो यार, कुछ इशारा मतलब कर दे। एक काम करा, चाय लावा नमकीन यार, बढ़िया, जा कहते बनावे, बता दे उनके भैया वहाँ यहाँ। जब तक दिमाग न दे, तब तक केहू दिमाग खुलत ना है। अच्छा। कहा तहाँ चाय बनाई दे। दूध होत ना है ना, का चाय बनाई देई? अब घर में दूध हो ना बा? नाही, उनका जा भेजा पहले घर में तो बताई हम। भाईकरा हियाँ बा, ढेर दिमाग जिन खराब करे अब तू। का हो बे? भौजी बोलावत हैं, अंदर आवा। अरे तो यार, उनका कह दे ही बहरे आके मिलने खुले मैदान, कोनो जरूरी है घर में जाई हम? काहे, घर में डर लागत का? अरे यार, हमका लागत तोहरे अम्मा वाला सारा गुण इनहू के अंदर है। अब बोला ना फालतू जीजा, बता देते हैं। अच्छा, आवत है। का बाटे? का हुआँ डरात खड़ा, आवा हियाँ बैठा। का बाटे? हम पागल लागित का? ई बात हमसे पूछत या कंफर्म करती है? फिर अबे तो हम मूड़ फोड़ब, इहो जान लेहा तू। ई बतावा, घर में कुछ है ना, का ले जाई हम पानी पिए के दे? अरे इनका कहे तो जो हो चाय बनाई दे। दूधवा कहवा जौन चाय बनाई दी? जौन रहा दूधवा का होई गे? काल को दूध रहन, ओका गरमावत रहे, फाट गवा। अरे तो फाट गया है, तो हम कहते सुई धागा लेके सी दे ओका ना। हाँ, कोनो कपड़ा हो गया, ओका सुई धागा सी देई ना। काहे? कपड़ा फाटा तो ना सिया जाता है? अरे तो दूध खराब हो गया है। जा लेके आ दुकान से कुछ। अरे दुकान 5 किलोमीटर दूर है, हम जाब ना। एक काम करा, तू गाँव से जा, दूध मांग के लाओ क्योंकि से यार। अरे यार, हम देखा गाँव जाब ना, गाँव तहार व्यवहार अच्छा है, तू जा। नहीं यार, हम ना जाब, तू जा यार। तू हो यार, वही हाथ कर आग लगे चला ही ना रखा ना अब। गाँव से कोनो चीज मांग लाओ तो हमका बाद में ताना सुने के मिलती। ई बरे कही लायक सब चीज धरे रहा करा घरे। वो तो तोरे अम्मो सुनत रहे हुआ। हमेशा मारे खाए वाला काम तू करबो करत, अब चला जा चुप मार के और लइके आवा जल्दी से कुछ। जा यार मांग के लावा, तब तक हम चलते हैं यार, उनका बाती मार झाए रहा हमरो, ठीक है? भाई हमारे आया आधा घंटा ही बीत जाता है, बताओ पानी लेके ना निकलब, का कहे भाई बेचारा। चलबू पहले हियाँ से? चला। पता ना कहाँ किसी सब लावा जाइए, देख के लइहे ना। का भा? हमका लागत अपने मार्केट में अब चीनी यार डुप्लीकेट आवे लाग। काहे? तोरे दीदी शरबत बनावत हैं, चीनी में ना गलता है यार। कहो। हाँ। आवत हो सारन जौन आटा आजकल बहुत जान ला झोल झाल करत हैं। हमहू के लागत है, उहे यार उनका भेजे भाई करे, हमका जाओ वापस एक ले आवा जल्दी। और भैया, हालचाल ठीक है सब? हाँ, सब ठीक है, पानी दाना मिलबे नहीं भाई, सब ठीक है, है। लउबे भैया, पनियो बताओ तो हम मजबूरी का रही ही। तब तक तू सब बतला, हम आवत ही है। ठीक है। भैया। हाँ दीदी। ए मुरावा तनिक तो कुछ बात करे का है। चला। का बा दीदी, बतावा। हमका लागत भैया तोहरे जीजा कोनो चक्कर है का? अरे तो होमा का दीदी, यह नौरतमवा लागे दे, जे केहू होइहे बनवाए देब ओझा से। अरे भूत प्रेत ना भैया। ताओ। हमका लागत कोनो लड़की से चक्कर है इनके। अच्छा। अब बताई ना, भैया के फीस जमा करे बिना इनका 3000 रुपया देहे रहे, का जानी का करे, उनका बतावत ना है ना, हमसे इस हमका डाउट है कुछ। तो एक काम करा, पता लगावे के होए तो। का? तू ओनही के सामने हम कहबे, "चला जौन आटे नैहरे," हाँ। और तू तैयारी बनाए लिहू। हाँ। और ओकरे बाद और पक्का पोढ़ करे के होए ना, तो हमरे साथे तनी दूर चली चलू बस। ठीक है भैया, अच्छा उपाय बताया, चला भाई, पता ही लाग जाए। आवा। ठीक है। भौजी, ए भौजी। का बा भैया? भौजी, हमका तनी दूध दे दे। तोरो भैंसिया तो लागत है? हाँ भौजी, भैंसिया लागल, लेकिन आज रतिया में पड़ौना तनी तुराई गिरा, दूधवा पी लिस, लगबे ना, अब हमका जरूरी रहा है। उ असल में ना दूधवा मऊ रखे रहे, मगर आज बिल्ली पी गया है। का भौजी, तुहूँ पता ना कान किसे दूध रखा तो बिल्ली पी जात है। अब का करी यार, रखे फ्रिज में भूल गए, बहरे रख दिन पी गए। होत भौजी दे दे, तनी रिश्तेदार आए हैं। अगर होत हमरे घरे दूधवा हम दे दी, देह में का तो पानी ना परत। अरे भौजी, अच्छा गादी जैसे भैंसी फिर से लगावा, थोड़ बहुत दूधवा देबे करे चाहिए भरे का। हम कहते बकरी ना होए कि ओकर दिन भर में चार दां दुहब, भैंस या दिन भर में दुइन दां लागत संझा सुबेरे बस। तो अबहीं ना दे तनिको? अबहीं ना दे, अबहीं खड़ी न होए वो। चला फिर ना देवे। ओ काका। हाँ भैया। हमका दूध चाहत रहा, तनी मिल जाए का? यार भैया का बताई, भैंस न दिखानी, वो आज शाम तक बच्चा करे। हाँ। बहुत जरूरी होत, लेहे जा। का यार काका, हुआँ रिश्तेदार आए हैं, लखता चाही बरे। रुका, पता कइ ली। कइ ले पता। ले, खा, खा आराम से। खा यार, एक दिन। हेलो। हेलो। हाँ, भगेलू काका के दुधवा मिला है? अरे तो यार, दुधवा मिला है, जल्दी लेके अउबे। हियाँ उनका बाती मरझाए है, तो हुआँ पूछत है, दुधवा मिला है। अरे, मतलब, समो तक मिल जाए यार। काम यार, अबहीं के है, तो संझवा तक तू का करबे? अरे यार, भगेलू काका के भैंसिया संझवा तक बच्चो ही करे। हैं? ससुर नाती, हुआँ भैंस बच्चा करे का होती, पहले पेउस दे के तू हुआँ। अरे यार, पेउस दे, हमका दी खोजड़ी बना के पिया दे है, वो खोजड़ी खवाए दे है। खवाए ना सब दे यार, तू दूध लेके जल्दी आवा यार। यहाँ चीनी के बहाना, चीनी के बहाना करके भेजे ही तो। भेजे यहाँ दूधे के, दूध है ना। अब चाही के जुगाड़ होइ गया। हाँ, खड़ी रहो। हट। कहाँ भागत ही है? ई बतावा। हाँ। हमरे भैया के हुआँ बैठा का करता है हियाँ तू? भैंसे कोर देत ही। मोबाइलिया में का देखत है फिर? अरे मोबाइलिया में का देखत है, तू तो ऐसन पूछत ही है। हाँ, ले भौजी दूधवा। इतना रोज के दूध लाया भैया, में का होए? का होए का? अरे जौन ये है, वही जितना है उतना करे। आधा पौवा ही दूध है बा, वही पनियही पनियही चाय लागे। अरे तो का हुआ, नहाए के है का, चाय न बनावे के, दुइये ठी बनाए देहो। ठीक है, बनवा। सुना, अपने भैया के भेज दे हियाँ, ठीक है? ठीक है। आज पता ना केका जान ला मुँह देख के उठा करा, इतना दिन खराब है, पूछा जिन यार। अरे मेहरारू के मुँह देखे होबे और केका देखबे? तो अब रहता है यार। ले चाहिए। दे पहले भैया के अपने। अरे उठावा यार, उठावा। अरे हम ना पिए यार चाय। अरे ले यार। अरे ना है यार, चाय पे भोंक मार देत की। ले फिर। पी ले, दोनों पी ले। अरे दोनों यार, कोनो हाहा थोड़ी यही। कहो जीजा। हाँ। चहिया यार मीठ नाई बा। हाँ, डॉक्टर से चेकअप कराए, कहेन शुगर है ना, ये ना चीनी ना डाला जाए, ये जानता है। अरे तो हमरे थोड़ी है यार शुगर। चीनियो ना डालू? असल में तू बिना चीनी के पियत है ना, उहे हमारे आदत पड़ गया है। तो हाँ, आदत खराब ही है गाती। घरे रिश्तेदार मनई आवा, चीनी डाल के चाय दे। चला भैया, पी ले अब। पी ले कैसे? कहो जीजा। हाँ। चहिया यार झकात यह है यार, जैसे छेड़ी दूधे में बनी रहे। अरे नहीं यार, ऊंचा कहते भैंसी दूध लाई थे कभी? ना है यार, छेड़ी में दूध है। चल ससुर के न आती। अरे पकड़ा यार। यार दूध मंगाए रहे तो मिलते ना रहते, जहाँ देखे बान्हा रहा खेते में लगा ली ना पे। तब ते पीता ही ना आया। हाँ, एकदम लंठ का बात है, मेहमानो घरे आए हमार सार, ओकरे बाद छेड़ी दूध पियावा, ऊ चाय पियावत हा। अरे का भा यार, का हुआ चाय पिए नहीं चाही? तुसे यहाँ एकदम हमका लागत कंजूस। ए दीदी। का भैया? तैयार होइ जा, माई बोलाए यहाँ। अच्छा ठीक है भैया, हम तैयार हैं, चल। तो हम आई कोचिंग खोल ले यहाँ, बैंक का बाकी है का कुछ टिप्स दे क्या? अरे यार, कोचिंग वाली बात ना, कुछ जरूरी काम होई, बिना बुलाए यहाँ। चला ठीक है, सुनो कहत रही, उ भी आई गए, जा घूमे आवे 5-6 महीना पर। 5-6 महीना? हाँ। अरे 4-5 दिन बिना बुलाए यहाँ बस यार। 4-5 दिन पर हम ना जाए देब। अच्छा चला दीदी, यही बहाने रह लिहू, का दिक्कत यह है? चला ठीक है भैया। लेकिन जा तो बाटू। हाँ। हियाँ रहे में बहुत दिक्कत हो, हमका कैसे रहब हम बतावा? कौन दिक्कत है, दू जने यहाँ पे बनाया खाया। जा ठीक है, हम दू जने झेलब कैसे न। जा, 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 जल्दी आवा। ठीक है भैया। हमरे बहुत यादो आए यार, जात यहाँ तो। आ यार जीजा, इतना मजा आत है। हाँ यार। चला हो, उठा, आई गई। चला फिर दीदी, गाड़ी तो वह खड़ी है। हाँ भैया, चला। चलते जीजा। चला। लल्लू, तू हमरे साथे आओ, चली हम। ये मजे, मजे। को इतना खुश काहे है तू? अब हम मार ना खावे यार। अच्छे। भौजी गई, ये बड़े खुश है। अरे यार, अब तो मजा ही मजा है, मजा ही मजा बा। पीछे देखा पहले, पीछे। पीछे नहीं, अब तुम्हारा भाई अब आगे देखेगा। अरे पिछुआ। हाँ, आगे देखा था, बहुत खुशी भा हमका नैहरा जा सुने है ना। आओ जीजा। आय? दाल में काला है, आय? कथक दाल में काला है बे? वहाँ क्यों से चक्कर चलता है? इनका देखा हो, ये अबे उम्मीद लगाए बैठी हैं कि हमसे क्यों पट सकत ही, इनका देखावा बतावा हो। वैसे बतिया बतावा, हमका नैहरा जात सुने आके नाचत ना देखे, तोहर मंतर काम कई गया बा। हम ए बिना ना नाचत रहे हैं। तो? हम ए बिना नाचत रहे, बतावे। अब हम का बताई? का बताए बहिन? हाँ, ये कहत रहे भौजी जौन चली गई, ये बेरे खुश रहा तू। देखे? ए बिना ना, झूठ बोलता, हम ए बिना खुश रहे कि, मतलब, ऐसे न ऐसे खुश रहे। हाँ, ऐसे ऐसे खुश रहे। ये दिमाग हमहिन देन है कि चला हम तोका कहब लियाई चले, तू कह दू ठीक है, समझे? एक काम करा दीदी, इस तरह ना बतइहैं, इनका लइ जाए धोंगाड़ा तब बतइहैं। ए बाबू, मूड ना खराब करा। कौन मूड हम खराब करते हैं? अबे सुबेरवा गांजे रहे तब भाई फूला उला है कुल इनके। हाँ। का हो? हाँ? तू तो कहत रहा आँखी में किरवा पड़ गया है यार। हाँ, हाँ, वो किरवा पड़ा रहा है तो ऐसे तनी के ऐसे खदुरिया दिए हैं तो फूल गया है। एक काम करा दीदी, जैसे ये कहती फूला है वैसे मारा दो चार घूंचा, यहू कहती फूल जाए, चाइनीज बन जाए। ए, तनी होश में रहा। का होश में रहा? रुक जा, रिश्ता लेके आ रहा तब तो काम आप बहन बहुत अच्छी है, हैं? हाँ, तो कौन कमी है हमारे बहन के अंदर? बहुत कमी है। कौन कमी है? चलो तो बताओ। ए, रुक जा भैया, बचा ले, एक का भरोसा ना है ना यार। ए भैया यार, पकड़ा यार। का पकड़िया, चलत बताई। ए यार भैया, मैं सुबेरे मार खा रहे आज, ए गुरु। अरे भैया यार, दोस्ती में यार। आवत बताई तो कहूँ।